आज जगह लिखाए के बड़ा हमें आनंद आवत है। 2 बीघा बा है, पाइप भी लगवा दिया, 40,000 हैंड पाइप में भी खर्चा कर दिया। बेचे तो करोड़पति बनाई जाबे रात भरे में। मस्त एरिया बा। और यहाँ पब्लिक भी काफी बेस्ट है, एकर भी मजा मस्त मारे। का बेचबे है रे? तू के है भाई? ये हमारा, तू कहाँ खड़ा हो यार? अरे भाई के बैनामा कराए है, तू सोवत रहा का? कब बैनामा करवाए है? बैनामा करा, तू सोवत है का? नशा चढ़ी बा का तोहार? ओ, खुद नशा चढ़ी बा। नशा चढ़ी बा। ये रुमलिया काटी। उतर जाए, जान ले हा। हमें पता बा। ये मालिक धमकी मत दे। पता हूँ नेता है का? तब का? कहाँ के नेता है यार? ए साल पहले जा देखा पहले। निकला है जेले में से। फिर हाथ लाल नहीं करे चाहत है, जाने? पहले जा देखा, दस्तावेज देखा। का दस्तावेज? पहले दस्तावेज जा चेक कर। का दस्तावेज दिखाता कि तू गायब होए वाला है, समझे? और बात फाने है तू। बुलाई का? कै रत्ती जमीन बा तोहार? यहाँ से वहाँ तक जितना देखा था कुल हमारे ही यहाँ। 2 बीघा कल बैनामा करावा तोरे भाई से। पहले ही बताओ तो कहाँ से आए हैं? बोला ना, 2 बीघा बैनामा करावा कल। तू सोवत है? ज्यादा मत बोला। ऐसे जने और आ रहे हैं, पूरा साफ हो गया। अब लागत तो साफ हो वाला है। बैनामा करा के हैंड पाइपियो लगाई दिया। कैसे बैनामा? कैसे बैनामा? कोर्ट कचहरी कुल हमरे के यहाँ चलता है। पहले जा एक बार देख के आवा। हट के चला जा, बताइए वहाँ। ए! बहुत कायदे से हो जाए, जान ले हाँ। हम बहुत कायदे से, तू कायदे से आए? रजिस्ट्री हमरे घरे होता, जाने? का बोला? 3 करोड़ रुपया दे के बैनामा कराए है। कैसे करवाए हैं? 5 करोड़ में बेचे के बाद। कैसे तू करवाए है? बाप भाई रत्नेश, जा पूछा। रुके, रुके भाई, पूछी करी। जा बुलाई ला रत्नेश के। कहाँ बा भैया? कट करो। सरवा कैसे वो लिखाए? का भैया? का भैया? तू केहू का आपन नलवा बेच दिहा का? नाही भाई, के कहा था कि हम तोरे भाई से लिखाई दिए हैं। के कहे से? हाँ? के कहे से? ए, कनी कौन आए के गुंडई दिखावा था? कहाँ यार? नलवा पे। कहाँ? बतावा। अरे आपन नलवा पे। नाही यार, कहाँ बेचे हैं हम? चला आवा देखी तो। आवा। कहाँ गवा सरवा? कहाँ बा बतावा? अरे करिया पहिने रहा कपड़ा। कहाँ बा करिया पहिने रहा? नहीं ना वो। कहाँ बा भाई? है, ये, है, ये, है, ये। यही है? हाँ। का बात बा हो? नहीं, जमीनिया बा। तू हमके नहीं बेचे, बैनामा नहीं करे? हाँ, बेचे है ना यार। तो अपने भाई से बोला ना बैनामा करे। हाँ भाई, हम बेच दे है ये नहीं। तू जा पहले कचहरी, लड़ाई को जा कचहरी। हमें क्या कचहरी? ए, बेच दे भाई, नहीं 2 करोड़ में लिखाए है। अब तू हाँ। तो कहाँ जगह? हाँ, तो हम बेचे है। 2 करोड़ में बेचे नहीं है? हाँ, 2 करोड़ में बेचे है ना। तब ये क्या है, तो बीच में आवत हैं? ए हमार भाई हैं। का भाई हैं? हाँ। बताए ना, हमारे भाई खक भाई हैं रे। अब हम दोनों भाई समझब ना, तोसे नहीं है ना, हम मतलब। समझ लगे काहे आवत हैं? तोरे लगे हम ना जाई है ना। हम काहे ना जा, हमार हिस्सा नहीं है का? तोहार हिस्सा बाटे। तू केकरे पूछ के लिखाया? हमार रहा ना, हम बेच दिया है। कैसन तहार रहा? अरे हमार रहा, अब हम बेचब ना। पंचायत में होई, यहाँ ना होई। ठीक बात है, पंचायत में होई। उखाड़। हाँ। और कम पड़ेगा यार राजू। दो ट्रैक्टर मंगाए रहे, एक ट्रैक्टर कम पड़े। आए आधा बना बाटे, आधा अब सीधा प्रधान फैसला करी, चला। मंगावे तो पड़बे करे ना। काहे भाई, अब गांव प्रधान है तो ओकरे माने के बनवावे पड़े। जय श्री राम प्रधान जी। राम राम भैया, और? आओ, ठीक बा। राम राम भैया। देखा बा, आपन हिस्सा बेचबो करे ना, हमरो बेच दिए। दोनों जने तो भाई है ना। तब का बेच दिया, तब हुआ ना, नहीं पैसा। केकरे पूछ के बेचे ना? तो आधा देन हो बा। बात है। लेकिन बड़ है तो बड़ के मारे बेच देबे। तब का? अरे छोट है तो आधा देन हो बाटे। तो लाई नहीं है ना आधा माल। अब आज तो पूछन से लेके तैयार है। नहीं, हमें नल चाहे। अब इनका तो जमीन चाहे, जमीन कहाँ से बा? के के बेचे? ए, नहीं बेचे है भाई। को भाई, तुम्हें नहीं पता रहा है, पूछे चाहे ना गौवा में। आपसे बैनामा करावे के मतलब का है? अरे बैनामा करावे से पहले बाबा, प्रधान जी, बात सुना। हाँ। हमें जगह अच्छा लगा, बैनामा करावा। अरे बैनामा करावे, तू क्यों जमीन करा ले? पहले पूछा, गाँव में दो जने भाई हैं। अरे भाई के नाम है, तो उसमें दस्तावेज में जाके चेक कर कैसे ले। ना आईने? अच्छा, कहाँ नाम का, कहाँ चढ़ाए ना आईने? हम अपन नाम चढ़वाए थे, पैसा दे के 50,000 हो गए, चक्कर छोड़ दे तू। हमें से फर्जी चढ़वा हुआ है। मतलब भाई, जब आप दस्तावेज बना अरे प्रधान है, हमारो बात सुनत जाबे। आप बात सुनो थे, बोला प्रधान जी। अब हन बड़े भाई हैं, तेन ओकरे मारे बेच देन, और छोट कहाँ जाए? प्रधान जी, हमारो एक लाइन बात सुनबा। बोला। जब दस्तावेज में इनका नाम रहे ऋषभ को, तब तो इनके दे पाई। को भाई, तो नाम है ना बा? ऐसा कैसे हो सकता है? पहले अपन देखा ही दस्तावेज। अपन देखा तब अरे, बोला हमारा ना। पूरा नाम बा। मतलब हमार बात ना मानत जाबे, तू सब ऊपर ही आवत जाबे। झगड़ा मार करत जाबे यार। ए, इनका टाइम दे, जब ले जाके देखा दस्तावेज, इनका नाम बाग ना है। देखा पहले तोहार नाम होए तो बाबू हमरे लगे तब हम बताई। कैसे इन बेचे, तोहे समझे चाहे ना यार भाई, तू बड़ भाई है। कैसे लिखा है? संपूर्ण में जैसे लिखा है, जितना भी रख के आए, कुल हमरे फर्जी, इनके नाम फर्जी लिखवाए कहीं हमारे यहाँ। प्रधान जी, संपूर्ण विकास इनका लिखवाए बैनामा का, 6 महीना हो गया पुराना, तब कहाँ रहे 6 महीना से? अब बोला। वही तो रहे। जब हेन बेचत रहे तब कहाँ रहे? 6 महीना से हम लिखा है, अब तुम्हें पता चला था? किया हो जगह। फर्जी जाबा 420 में जाना। जवान तू अबे तो हमें जाना नहीं है। जा हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट जाके जाओ, खा लो जो नमा खोड़ में हो। तू चाहे जहाँ जा, तोके तो छुए न देब हम। मतलब तू सब हमरे लगे ना फरिया हो जावे। प्रधान जी, आपको बात का वैल्यू कौन दी? हम इनसे बोलते हैं, हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट को धमकी देते हैं ना। जब तोहार नाम पहले इनसे पूछा कि जौन लिखाया कहाँ बा, कागज लिया, तब हम माने। दिखाओ। कागज हम लेके आओ तो प्रधान जी। हाँ, लेके आवा तू। हेलो, अरे वो जौन बैनामा कराए रहे जगहिया, अरे जो मंदिलिया के लगिया रहा बनकट में, तो वह कागजवा में लेके इसको सेंड करा था, बवाल हो गया बहुत ज्यादा। समझावत समझे समझ होते नहीं भाई। हाँ ठीक है, सेंड करो मेरे के तो। प्रधान जी। हाँ। नमस्कार। आई गया लेके? कागज आई गया भाई, अब इन्हें समझाओ पहले हिंदी में। दिखाओ पहले। देखा। ये हो ना? पान हो ना? नहीं, नहीं। इनका नहीं बाटे। इनका नाम हो नहीं प्रधान जी। अरे बा, मन वाले में बा, देखा था? बगीचा। अरे ऐसे नमवा पूछा पहले। ये बगीचा वाले। मन वाले में तो कैसे बेच दे भाई, इनका तो नाम बा। ये हो ना? हाँ, बात हो प्रधान जी, इनका नाम हो। नमवा बात कैसे बेच देते हैं? से पूछा था। भैया, इनका तो नमवा कैसे बेच दे भाई? गांव देश को होई कि ऐसे करबा? अब छोट भाई कहाँ जाए? हाँ? अब उन तो लिखाई लेन, हम चला जाइए, ये कहाँ जाइए? एक बाप का दो लड़कियां है ना, तो ही कुल मिले ना, ना मिले? प्रधान जी, हमारा मोबाइल दा। समझा जा दोनों जने, 2 करोड़ रुपया तो गिने है, हराम के रुपया ना होते, मेहनत के रुपया आवे। प्रधान जी, समझा मेरे बात।